हल्दिया चढ़ा दा बबुआ के दादा आवत है, अपने धरल धरल पैसा उड़ावत आवत है, अपन धरत धरत पैसा उड़ावत आवत है। पलकी चढ़ाला बबुआ के दादी आवत हई, ए जी, पलकी चढ़ाला बबुआ के दादी आवत हई, अपने अचरा का पैसा लुटावत आवत हई, अपने अचरा में का पैसा लुटावत आवत हई। गोड़वा चढ़ाला बबुआ के पापा आवत हई ने, हे जी, गोड़वा चढ़ाला बबुआ के पापा आवत हई, अपने बैंक में से रुपया उड़ावत आवत हई, अपने बैंक में के पैसा उड़ावत आवत हई। गदहा चढ़ा दा बबुआ के मामा आवत हई ने जी, गदहा चढ़ा दा बबुआ के मामा आवत हई, अपन फाटल फाटल बगली दिखावत आवत हई, अपन फाटत फाटत बगली दिखावत आवत हई। सोहर गावत बबुआ के फुआ आवेली, ए जी, सोहर गावत बबुआ के फुआ आवेली, अपने गलवा के हरवा लुटावत आवेली, अपने गलवा के हरवा लुटावत आवेली। नाचत गावत बबुआ के मौसी आवेली, ए जी, नाचत गावत बबुआ के मौसी आवेली, अपने अचरा का पैसा लुटावत आवेली, अपने अचरा का पैसा लुटावत आवेली। बुलेट पे चढ़ के बबुआ के नाना आवेले, ए जी, बुलेट पे चढ़ के बबुआ के नाना आवेले, अपने बैंक में के पैसा लुटावत आवेले, अपने बैंक में के रुपया लुटावत आवेले। फैशन करल बबुआ के मम्मी आवेली, ए जी, फैशन करल बबुआ के मम्मी आवेली, अपने पर्स में के पैसा लुटावत आवेली, अपने पर्स में के पैसा लुटावत आवेली। अब का बताई भैया, बाबू, बहिनी लोग, जनबे करत है हर कतना शादी के लगन है, तो इहे कुल गनवा दोहराई त। हाँ, देखी भुलाए गइन कि याद बाटे दादा। हाँ, तो उहे बात कहत हई। अब ये हरियन तो सबे बुलाई कि चलो अम्मा हमरे यहाँ गाय लियो, चलो अम्मा हमरे यहाँ गाय लियो, हमरे यहाँ गाय लियो। सब यह लगाए रही दादा, ई नाते कहिन कि लाओ चलो अच्छा दोहराए ली गनवे गनैया। हाँ, आखिर ये कुल तो गाई जात शादी बारात गाड़ी गनई में। अब लउआ भुजैया गाय जाई, चूल परैया गाय जाई, वैसे छपरा जे चरी वो गाई। हाँ, काहे के भैया बाबू बहिनी लोग, इहे मईवा में, या अप्रैलवा में, हाँ, ये जुनो वनो में इतना शादी होता, इतना शादी होता कि का बताई, लगने लगन रहत है, जहाँ देखा वहीं लगन है, भंडारा रहत है। हाँ भाई, अपने घर तो हम पूरा शादी वादी निपटाए लिए है। हमार तीन बेटवा रहन, तीनों मिलक शादी कर दी है ना। अब हम फ्री हो गए है, दुई बिटिया रहन, दोनों बिटियन का शादी कर दी ना। अब हमरा कौनो मिला नहीं है, वो नतिया पतवे हैं सिरे पर, अनहन के शादी ब्याह जौन करे खोई करे खोई। हाँ भाई, देखो जियब कि मरब है तो भगवान तय करिए। पता नहीं अपने नतोइया, अपने नतिनियन का शादी वादी देख पाई कि ना अपने नतोइया पतोइया का। या काकी, काकी हो, ये बूढ़ा, कहाँ हऊ? अरे आओ मोटका दुलहिन बहिनी आओ, ये घर में तो हई, आओ तू नहीं। का बूढ़ा है अम्मा, काकी यहाँ का करत हऊ? अरे मोटका दुलहिन, तुहू जानते हो बहिनी, इतना गर्मी होता, पक्का घर में राम जाने तबे कहीं लाओ यहीं बैठ जाई, पेड़ वेड़ बाटे, छाय करी और हवा बही। हाँ, अब बतिया तो सही कहत हो अम्मा, बहुत गर्मी होता, सही कहत हो अम्मा, वो राम जाने और लाइटिया बहुत काटत है घर को गाड़ा। हाँ, राम जाने लाइटिया जब पकड़ पाई ना, इतना मार मारी, इतना मार मारी लाइनमैनवा जन काटत है कुछ कुछ, हमार तो जियरा जराए देत है एकदम। का रे मोटका दुलहिन, यारी ना इतना तकलीफ काहे करी, इतना दूर से तोहर इतना दूर घर बाटा बहिनी, गाँव में रहत नीक रहत, किनारे बनवा लियो गट्टी, कहूँ से ना हाल चाल, कहूँ से ना मेल जोल। हाँ, अरे अम्मा, काम तो रहा, जनबे करा तू, घर किनारे रहा तो सबसे अच्छा रहा। हाँ, गाँव में नहीं रहे चाहिए। हाँ, वही सड़क के किनारे घर बनवाए लिए, हमार बहुत आराम है ये बात है। ये अम्मा, जौने काम खटिया हरे दादा कमाए नाई भा। ये अम्मा, चलो हमरे चूल परत बाटे, और चलो गनई तू ही गायक बाटे अम्मा, तू बहुत मस्त गावे लियो। हाँ, ई नाते तू ही बुलाए, हम और तू गावा जाई, हमरे दोनों जन का रगिया भी बैठा था, हम लोग गठइबो करब, हमहू और तुहू गावा जाई, ठीक है? आओ, तबे हम तुम्हें खुद बुलाए आई, नहीं ललकी रखना एक बिया दिया तीन, हाँ? इतना काम होना करत हैं तब से यहाँ बाहर के सदिया हो नहीं हमरे बेटउआ के। तहरे बेटउआ के सदिया हो झिनकुआ के? अच्छा, हम तो जानी दादा झिनकुआ कहे ना सदिया नाई होई, देखम बड़ा भले लंबा होई के बात, लेकिन हमें छोटे के लागत है। हाँ, आके हमरे साथ आगे खेले वाले रहा, आगे ओके खिलाए रहन भैया, तो हमरे लिए तो बच्चे रही है बहन तक। हाँ अम्मा, हमरे लोग के लिए तो बच्चे रही है, जब तक हम बूढ़ हो ना हो जाइए, जब तक बूढ़ होइए तब तक बच्चे रही है हम लोग जियब जो। तब का बच्चे कब बड़ा हुआ थी ना, अरे सिर्फ बड़ा हो जाते, लेकिन कितना रहे तो बच्चे तो बच्चे। हाँ या अम्मा चलो है, बहुत देर हो जाता, अम्मा मुस्कान जाए बुलाए, जल्दी लाई आवा जाए अम्मा, आओ चलो। अच्छा ठीक बाटे दुल्हन, चलो अच्छा चले कहीं बैठ के का करब, चलो तोहरे घरा तो ठंडा रहत, एसी वेसी लाग बाटा। हाँ अम्मा एसी तो लगा ही बाटा, आओ चलो वहीं बैठ के तुम्हें गवाई बेसी हमें, हाँ अम्मा तुम्हें ज्यादा तकलीफ करे जरूरत ना रही धूपे में दादा। ठीक है दुल्हन चलो।